अरे राम हो, मारे पियास के गटइया सूखी बा, मारे पियास के चली ना जात है, जाने लिया। ए भतार काटी, दुपहर होइगा, पनिया नहीं एक लोटा लइके पहुँचाई कि लाओ पानी तो पहुँचाई दी। खेते में उचारत उचारत उद, देखत हमारे घाम के लाग गा। अब हम का करी, हमार चले के ना हिम्मत है, एतने जुआर बहिनी थकी गएन हम। ए बहिनी, काल हवा उहव, जे 10-20 साल पहिले आवा बाय उहव, जी आज ही डोलवा पर से आब उतरा बाय उहव, सब गउने के दुलहिन भतरा काटिन होई के बाटी, सब गउने के दुलहिन, गउने के से दुलहिन होई के बाटी। घर से ना निकरा चाहती बहिनी कि घर से निकर जाए। हरे राम, एक लोटा पानी पहुँचाए होती तो आज हमारी हाल न होते। जवन रास्ता चले के ता बनाए न हमरे, यही जाने लिया, जान पड़ता है चक्कर आई जाए, मूर्छा आई जाए, गिर जाबे। अरे मोरी माई हो, मोटकनो बाटी भैंसियऊ, ए गदहऊ जवन बाटी, वहू बहिनी गउने के दुलहिन बना थी, वहू नहीं निकसा चाहती कि लाओ निकर जाई। काव करी हम? अरे दैया रे दैया, अरे मोरी माई, हमार तो जान पड़ता है बिपिया बढ़ती है, बिपिया। ये मोटकी भतरा काटी ना आवत है कि वह एक लोटा पनिया पहुँचा दिया करे हमरी तैया। पनिया पी ली तबो जियरा हमरे बोध होइ जाए, बिना उखबे चली जाए बिना खाए पे। ये जान लिया, सारा दिन वही खेतवा में जरी जाई थी दोपहर वाले। ना रहता कि एक रोटी बना के दे दिए, खाए ली, नोने सोने से चली जाई, सुबेरे सुबेरे पानी पी ली। अब बैठ हियाँ बैठ के सुहताई ली, त जाई वही लागे। लवा सुहताई ली किंचा, अब हमारे हिम्मत ना है ना चले का। हरे राम हो। अब इहे मना कहत है, ठिया बैठी रही, ए ठिया से उठ के जाई ना। अब बैठ गए ना बहिन, त जाके किंचा हमरे जियरा का राहत मिली। और झौनिया मुड़वा पर धई के बहिनी खड़ी रहे, त जान पड़त रहा, अब फाट पर फाट लेके झौनिया, इतने जोर चक्कर आवत रहा हमरे, हम का न बताए दी। केहू संदेश पहुँचा देते घर का, तब ओती हमें पकड़ के टेकाए टुकोए के लेके चली चलती, तब वो भले रहते। हमार चले के हिम्मत नाई ना, एकदम से हम काव बताई कि घर ले पहुँच जाई। आज हम कैसे घरे पहुँचब, ओका तो हम ही जानत ही कि पर गए भुइयाँ बा, दुई परक के ढर्रा बा, लेकिन हमार चले के हिम्मत नाई ना, एक्को परक ही चले चली जाई। का जानी कैसे हमार बीपीओ बढ़ गई बा, ऐसे लागत है, ससुइयो फूलती है, सब सब करमवा हमार होइ जाता है बहिनिया। काव करी हम, बियर होए चाहे सुबियर होए, ए पतोह है हमार नहीं निहरती कि बुढ़िया कहाँ बाय कहाँ नहीं जाई, देख ली तो भूखन मरती है कि पियासन तई जून होइ गए, काहे का ना आई, कौनो मतलब नाई रहते। कबो घूम के लखे नहीं पतोहिया हमार की लख लिए, मोटकी घर में बैठी रहत भतार काटी, इहो नहीं सुनत। वही दुने तो माला खाना पानी में लपटियान रहत ही, लेकिन ई तो ना टहले में रहते। बोला इहो नहीं घर से बहिरे निकसा चाहत बहिनी कि लाओ निकर जाई। वही घर में दुलहिन बनी रहे, दुलहिन पर्दा के बूबू बनी रहत भतार काटी। का करी, नहीं तो हमका घर से निकाल दी, घर से तनी गुस्सा लागत कबो कबो। लेकिन नहीं बनवारी बेटवा की वजह से कि अब हम कहीं कुछ कहबे तो ये कहीं हमार बनवारी बेटवा कि हमार माई तो हमारी मेहररू देख के जरत ही, हमार माई हमारी मेहररू के मनती जनती ना है, यही से हमार बहिनी ना ही बोली था मोटकी का। और का करी, और ये बहुत लीला खराबी है। ई मोटकी नहीं दोनों के परिहस में परसन ताप में झुरान जाती है। बैठे घामे हुए बहिनी, लाओ मजे मजे चुप्पे जाई चली, जाई देखी तो नानी हरे काव करती है, माई हरे हमार, आई हरे घर में बैठ के, जाई देखी तो कवने धुरई में लागी हैं, देखे न बहिर आई हैं कि लाओ एक दाएं लख ली, झाँक ली ढर्रवा मखी आवती हैं कि नाय, लावा जौन ले हुए ले ली, मुड़वा पर धरे हुए कुछ झकबो नाय करती भतार काटी कि झाँक तो ली। वो देही धरा रहे, पठौब केहू का आई लई जाए, अब लइके ना जाबे, अब अपने अकेले चली जाब जात ही मजे मजे, नहीं तो पता लागे उर्दवा तो उर्दवा यार, अपन जियरा गंवा के बैठब। हमार चले के हिम्मत ना है, नहीं कहूँ गिर परा जाब बहिनी। तैसे केहू एक लोटा पानी पूछतर ना है ना, हाथ गोड़ टूट टाट जाए तब और केहू न सेवा पाती हमार करे, खिलाओ कह दी। हे ललकी, ललकी, बहिनी जौन अचरवा सुबेरवा बनावा गवा हा जुड़वा जुड़वा, कि हम कहन लाओ बनाए के सान के धराई हूँ हमसे, कहाँ धई दिहिस बुढ़िया नाय पता लाग। हम धई लिहिस का कि घामे में धरे वाला जाए बहिनी। अब का जानी बड़की जिज्जी, जहाँ तू वहीं हम, हमें का पता कहाँ बुढ़िया अचरवा धरे बाय। हमें तो यह नाय पता, बस बनी का बनावल जिम्मेदारी रही बस। अब एके बाद हमार तोहार जिम्मेदारी खत्म, अब बूढ़ा के जिम्मेदारी शुरू होई गई। जानी बड़की जिज्जी, अब अचारे खटाई के जौन है भूल जा, सपना छोड़ दिया। अरे हे बड़की जिज्जी, तू ना जानतू? अरे बड़की जिज्जी, हम तो जानी थी कहाँ धरे बा बुढ़िया अचरवा। जब उर्दवा काटे खेतवा का जात रही बुढ़ियावा, तब हम देखत रहेने कहाँ धरतिया, वही भूसैलवा में देखेने। जल्दी जल्दी दुइनो हथवा भूसवा खोद के और तीनों डब्बा अचरवा वही में भूसवा में मूंदत रही, वही भूसैलवा में। हम कहेन बुढ़िया काहे अचरवा में बोलती है, भूसा बोला, कुछ बोले ना। हम कहेन कहा तनी अब बोली गरियावे न लागे मारे डर के मारा बोले ना बड़की जिज्जी, वैसे देख लेहेन बस। ई का कहत यात रे दखिनाही? हे भगवान, बुढ़ियावा अचरवा भुसैलवा मूंद के गए बा। जा बहिनी, जा, बूढ़ा जस तोहार जीव बाय, वस तो हम दुनिया में केहू के बुढ़िया का जीव ना देखे रहे। उ रहे कि जाए बहिनी, आज सुबेन के अचार बना, मनई घामे में धरत झुराए के ताई, ओका गले के ताई, वही धई दी लइ जाके भुसैलम मूंद के, नहीं तो ऐसना हुए पतोहिए खाई लिए अचरवा बूढ़ा पौगन कर। राम कहिए वही मुसरिन जाए, धरे धरे, बूढ़ा टूढ़ा जौन हम लइ जाए, भुसैलम धई ली गाड़ के। अरे या बड़की जिज्जी, काव तो बूढ़ा के अचार खटाई परेशानी है। 100-100 रुपया लगाए के 300-400 के अचार लीन जाए मोला उल्ले, खाए का मन कहे तो वही का खावा जाए, लइ जा दिया, बनाए दीन गा, अपन चाहे बिटिया के दिए, चाहे बेटवा के दिए, आ जियका मन कहे तियका दिए, हमसे का मतलब है? चाहे वही भुसैलवा मूंदे मूंदे सारे डरी है, हमसे मतलब है नहीं ना बड़की जिज्जी। हाँ, अचार खटाई, अब तो का भूल जाए, समझ लिया कि बनाए ना रहे। पट, ललकी भतार काटी नहीं के। कैसे भूल जाई रे, कैसे भूल जाई? बनाए अतना दुपहरिया में घामे में हमारे गरम के सुबेर कतनी गर्मी लागत रही, मुला हम सान के कौनी बिदन धरन। आ काल सारी दुपहरिया यहाँ में बैठे बैठे छुअलन, 100 रुपया का धनियो मंगवाएन अपने लग से पैसा दे के। देखी ना बे, बेटा नाराज रही सी। अब कहत यहाँ भूल जा, जाना बनाएन ना है। भतार काटा ललका ना, कैसे भूल जाई रे? ना भूलब, ना भूलब, बूढ़ा झगड़ा कैके खाब, दइहे कैसे ना बूढ़ा टूढ़ा, घबराए ना। बोला, हे बड़की जिज्जी, जानिउ नाही, 12-1 बज गई, बुढ़िया अबहीं तक ना आई। कहाँ बुढ़िया चली गई भगवान? अतरी जून होइगा, नहीं तो पता लागे वही घामे में उल्टी परी रहे कहूँ। हमहू तुहू हियाँ जुड़े जुड़े बैठ के गप लड़ाए बाटन हुआ बूढ़ा घामे में घमौनी करत हैं। का जनी रे दखिनाही, गई होइहैं कहूँ। इस मनई के रहे न रहे कौनो फायदा बा। हमरे तरफ से जाए उच्छिन होई जाए कहूँ। हमसे का मतलब बा? बूढ़ा टूढ़ा। ए नाही तो। जाए चाहे ना आ जाए। चाहे आवे चाहे ना आवे। का करे के बा हमका उनसे? उनसे कौन मतलब बा हमसे? बूढ़ियो टूढ़ियो। उनकी भला बीमारी पकड़े, हम मर के चाउर चबाई के आई बाटी। उनके घाम से तो कुछ न लागे, जानू। ये सारी दुपहरिया वहीं बैठी रही वही खेत में। तब तो हमें तुम्हें जार डारा थे वही खेतवा में लइ जाए के। एक दिन मारे घाम के भूज डाई ही लइ जाए के, तो बुढ़िया के घाम ना लगता, बुढ़िया टूढ़िया की बहिनी। हाँ, लेकिन बड़की जिज्जी हमारे डर लागत यह। हम सोचित है रोज बुढ़िया आज तो आज कानी का बनाया आई वहीं तक का। अच्छा हे ललकी, बनी गा खाना, सब्जिया देख तो पाकी गई, लावा दे खाई, लावा दे खाई, नहीं बा बुढ़िया आई जाए तो करे मारा खाऊ न मिले। चल सब मिला बनाए खा लीन जाए, अपन जब अइहैं बूढ़ा टूढ़ा तब खाई। अरे बड़की जिज्जी का बताई, कहा तो ना रहन तो से और भूखिया तो हमरे बड़े जोर लागी है बड़की जिज्जी। निकाल देती दखिना तो हमहू खा लेत सही में बड़की जिज्जी। तो अब्बे जहाँ बूढ़ा आई तहाँ 1 घंटा तक कर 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 करबे करिहैं, ओके बाद कहूँ ढेर देर के बाद खाइहैं नहाइहैं तो जाए के खाए के मिले अपने सबको। ऐसे अच्छा लावा खाई लीन जाए दुइ चार कवर सपर सपर। मैं तो कहा ताई बहिनी, लावा निकाल दिया, खाए लीन जाए, छुट्टी मिले। देखा था भैया बहिनी हरो, बनवैया बनौते रहे, बैठैया खाए लिए, खाए पी के चले मस्त होई जाए। हम चली बैठी रही, हमारे तो भूखी नहीं लागे, हमार तो कोनो है नहीं ना। बड़ बहिनी तुहू खाबू कि ना खाबू? सुबह से बनाए बनाए धरे न, अब परस दी खाए लिए और चार झाड़ आवे बूढ़ा हमका दिए कि हमही के चार गारी सुनावे। नहीं तो ना कहिए एक्का आखर कि दखिनाही तहू निकाल ले तहू खाए ले। बस अपने अपने जुगाड़ सब जनी लगावा चाहत ही बहिनी भैया हरो। ये से हमार दे जेठानी नहीं है, दुई का दुई ना यक्का खानी है। अपने के आगे दूसरे के भलाई सोचबे नाई करती। का बा बहिनी, खाना परसबू न का हो? कि कौनो दिक्कत होती है परसे में? बना ले बाटू त लावा परस दिया खाए ली, छुट्टी मिल जाए। नाही बड़की जिज्जी, परसब काहे न, रुका निकारी ता खाना, दी ता खा। ले यहिन खाए रहे, वही से फुर्सत रहे बड़की जिज्जी। अब बूढ़ा है तो उन्हें दे दिया, जल्दी खा ले, छुट्टी मिल जाए। फिर अकेल हम रह जाब, अपन खाए लिए, हमार जब मन कहे। तो सुबह खाए पी के जा, मजबूत हो जा, बस। ला, ला, ला बहिनी, ला, ला जल्दी खा ली, छुट्टी मिले। हाँ बहिनी, जल्दी जल्दी खाई, बूढ़ा के अब पहले मार दी सब, सब प्रचार को। हाँ, नाही तो बूढ़ा जहाँ आई तहाँ मजे खाई से मचाए दई है। हाँ बड़की जिज्जी, जल्दी जल्दी खा लिया, छुट्टी मिले। का लखत है रे ललकी, तहूँ खा। एक घंटा लखत है भतार काटा। अरे खात ही बड़की जिज्जी, अब तोहरे केतना ना भुखानी हम, कि मार जरता बरता ठाढ़ो मेढ़ो ले ली। अरे राम हो, अरे माई हो, अरे दैया जान पड़ता है, जान पड़ता है फाट पर बीमारी बुखार के, जान पड़ता है मुड़ा उड़ा फाट गई। अरे मोरी माई। अरे अम्मा, आइ गऊ अम्मा, का भा, कुछ पिराता है का, तबीयत खराब बा? अरे नाही बहिनी, कुछु ना भवा है। हम जवान ही, हम टनटन यही। तो सब जन यही घर में बैठ बैठ बनाइ लिया, खाइ लिया, सो, सो बहिन बैठ बैठ, हो बहिनी। केहू का कुछ बोले लायक ना है ना, देखत हो, दो जनी थरिया लइ लइ बैठी हैं खाए। ई ना कहिए कि लाओ देखी बूढ़ा मरि गई कि जियती हैं, देख ली ढर्रावा में आवती हैं कि नाहीं। कौनो मतलब ना है ना हमसे, खाए लिए चले पहुर के सोवे। बनाए बनाए इनका सब जनी का परसे रहा, खवाए रहा, खवाए खवाए सोवाओ। भतार काटव नहीं के घुंघटा हव, तोका जब कहब तो तू सुनबो ना कुछ। परस दिहु तू ना माई बैठी हैं पियले, अज्ञान रही पहिले, मारे बुखार के, मारे उल्टी के, हमरे चक्कर आवत है, चले के नाहीं मन कहत है। ये बैठ बैठ खाती हैं मोड़वा चढ़ चढ़। हे बड़की जिज्जी, अरे सुनो तो, का भवा बुढ़ियावा का, बुढ़ियावा का मुड़वा पकड़े चली आवती है। देखो, हमें लागत है आज बुढ़ियावा बीमार उमार होइ गई का। ए हे रे ललकी, हमें लागत है बुढ़ियावा मरैया बा, मरैया, यही से करे घाम लागत है, कालरा पकड़े बा। हमें लागत है, मुला कहा नहीं ना, जे आन का गड्ढा खोदत है बहिनी, ओकरी ताई भगवान खोदत है, भगवान। तो अपने सबकी ताई बूढ़ा गड्ढा खोदत ही, तो बूढ़ा के ताई भगवान खोदे तैयार है। बस बूढ़ा उल्टे कब जल्दी आँख मूंदे, कब जल्दी बूढ़ा का पहुड़ावा जाए गड्ढा में ले चल के। हाँ, नहीं तब बूढ़ा भाई बहुत ज्यादा अपने सबका गियर में ले ही रहा थी। मुला बूढ़ा ना जानती कि भगवान उनका करम दंड जरूर देइहैं, हम सब ही ना दियब तब। चुप रहा बड़की जिज्जी, कुछ कहा ना, बूढ़ा से पूछा का भवा बा, हमारे तो डर लागत है। काटन के का कराती है? चलो पूछ ली, का भवा अम्मा? हे मेलुआ की अम्मा, का भवा अम्मा? बे अम्मा बतौबे करिए का भवा है। और का करा जाए? ठीक कहती है बड़की जिज्जी, लेकिन तुही पूछा, हमरे तो डर लागत है। आओ बतलाती है ललका जिज्जी, बड़की जिज्जी, फुसुर फुसुर चुप्पे चुप्पे, हमरे समझ में कुछ आवत नाहीं ना। का जानी का बतलाती हैं बहिनी। ए अम्मा, अम्मा, अरे का भा अम्मा, कुछ पिरात है का? नाही बहिनी, हमार कुछ नहीं पिरात है, हम एकदम ठीक यही, टनटन यही, जवान यही। हम कहाँ हमार कुछ पिरात है, हमें कुछ भवे नहीं ना कि हमें का भवा है। काहे के तू सब जनी परेशान है? खा लिया, खा लिया बहिनी हरो, खा लिया, दो रोटी और खा लिया, मांग के यही खुशी में। जानियो,